दमादिन, तुसे सबसे अम्मा कहेन कि जाए के लकड़ी ढोए लायो, और तू सब हियाँ बैठ के गावत बजावत हइउ। अरे लायन तो दुई बोझ चिंकी के बप्पा, बहुत घाम लागत रहा, ऐसे आए के यहीं बैठ गन, कहेन ला थोड़ा सुस्ताए लेई। अरे मोटका भैंसियो, तनी भर तोहरे घाम लाग गए तो का तू कुम्हिलाए गयू? अरे बड़े जने, घाम नाय लाग गए रहा, थका लाग गए रहा, यही से सब चली आयन। अरे बड़े जने, अब दुई बोझ लकड़ी वहीं पटक के आयन है, तनी भर सुहताए लाग्यन तीनों जनी। खाए खाए तोहरे तीनों जन के मोटाई चढ़ी है। दुई बोझ लकड़ी लेके आयु, थक गयू, कुम्हिलाए लागू घामे महिया तीनों जनी। आज एक महीना से कटी लकड़ी परी है, अम्मा भूकत भूकत थक गईन और तू सब अबहीं तक लकड़ी नाय ढोए पायू है। दूसर दूसर केहू ढोए लइ गवा लकड़ी सब। अरे दूसर केहू ढोए लइ जाए, जब तू सब तकार नाय हयू। यही घर हिम खाओ, घर हिम दुंदुआओ, तुम सबका तो कोनो फिकर नाय है सर सामान के। अरे चटकीला उटकीला के देखत हो, मार लकड़ी मार कंडा से अपन मड़ई भर लीन है, लेकिन तुम्हें सबका तो कोनो फिकर नाय है, काउ बनत है, काउ बिगड़त है। अरे चिंकी के बप्पा, चटकीला अकेले हैं, जब वे ना करिहैं तो उनके हियाँ के करे दूसर केहू? अरे हाँ हाँ, चटकीला अकेले ही तो कम से कम कुल धरे उठाए तो लियथिन, और तू सब है तो तीन तीन जनी है, पटीदारी में मरी जात हियो, तू उनका देखो, वो तुमका देखें कि अब्बे ये करिहैं, अब्बे वो करिहैं। अरे बड़े जने, जब हिसवा सबका है तो एक्का एक्का मनई कई के मर जाए? अरे घुंघटा हो, जो तू एक टहल ज्यादा कर लेबो तो खियाए जाबो? देखो चिंकी के बप्पा, जब ये दोनों जनी नहीं करतीन तो का हम अकेले कई के मर जाई? देखो बड़की दीदी, तू तो ज्यादा बोलो ना। एक बोझ काट लावत हियो और ओलर के सोवत हियो और कितो घूमत हियो, यह दुई काम तोरे लगे है, ज्यादा कुछ करती नहीं है। अरे तो तुहिन बताओ, तुहिन कौन लड़िया ढकेले डारत हयू? अरे काहे नहीं लड़िया ढकेले दीदी, गोबर पानी हम करी, गाय भैंस का हम चलाई खवाई, तू कुछ करत हियो? अरे गाय गोरू से छूटित है तो चौका बर्तन में लागित है, तू कहियो चौका बर्तन में लागियो, काम धंधा करवायो घर के कहियो? अरे तो का जिंदगी भर सैतम माजब बनाए खवाए हमही सबका? तू सब का करे आयु है? जब कुल हम करबे तो तू सब का करबो? तब काहे कहत हो दीदी कि एक्को टहल के ज्यादा नहीं करत? अरे यह देखो, इनके दोनों जन का तनी भर शुरू होइ गईन, केस लड़त हिन बिलरिया नेस दोनों जनी। अरे तो तू दोनों जनी छुट्टी पाए जाती हो, एक जनी दुई बोझ घास ले आओ और एक जनी गोबर पानी कर लियो। पूरे दिन चाहे घूमो और चाहे सोओ, और हम तो पूरे दिन वही कमवा में लाग रहित है, हमें तो कब्बो ना छुट्टी मिलत। अरे एकमा रहे से यक्का टहलिया तोहे सबका भारू पड़ जात है। अब्बे अलगे होइ जाओ तो देखो, अरे देखित है सबका, काम नाय अटत केहू का काम। अरे यही बगलिए देखित है, सब घूंघट काढ़ काढ़ जौन चलत रहिन, अब देखो उन्हें सबका काम नाय अटत है। घरहू के टहलिया करत हिन और बहरो के जात हिन, खेतू बारी के काम करत हिन। अरे हमहू जानित है कि तोरे सबके मनम काव चलत है, आज अम्मा से चल के बताए दीत है। देखो बड़े जने, एमा कहे वाली कौन बात है? एक ना एक दिन बटहिन का है, तो ई शुभ काम जितना जल्दी हो जाए उतना ठीक है। काहे से जौन हम संझा सुबेरे बटुली बटुला उतारित है, ओसे हमें फुर्सत मिल जाए। ये झंझट से हमार जीव कचाई गवा। दुई रोटी बनाई और सुख से खाई हम। अरे घुंघटा हौ, तू जतने छोट हू सबसे आगे हयू, अउते खनी सबका अलग करवाए दिहू। बड़े जने अलगे हुअब हम, आज रहब ना एक्कै मा। हाँ, बड़े जने अलगे हुअब हम, आज रहब ना एक्कै मा। तीनों जुनी बर्तन हम नहीं माजब, हम ना माजब हो, हम ना माजब। घर भर के खाना हम ना बनाइब, हम ना बनाइब हो, हम ना बनाइब। चाहे ओसरी लगाई दिया, आज रहब ना एक्कै मा। हाँ, चाहे ओसरी लगाई दिया, आज रहब ना एक्कै मा। हे बड़े जने अलगे हुअब हम, आज रहब ना एक्कै मा। अरे ये हमार बहिनी, इनके दू जन के देख लियो, अतना दिन हम्मे आवत जात होई गए, लेकिन आज तक केहू से नाई किहा कि हमार बाँट दियो, हम अलगे रहबै। और इनके सबके देखो, देखो चिंकी के बप्पा, भैंस तो हम बाँटे न दियब, काहे से हम अपने नैहरे पाए हैं भैंस, तो हम ओका तो दियब ना केहू का। अरे भाग हरामजादिन, अब गटवा दबाए के तोहर सबके यही लागे बंटवारा कइ दियबै। अरे माई रे माई, भाग जिनके भाग, भाग चले से।